काहे झूम रोवा हमर। पहले बप्पा धोखा। नमस्ते आप सब लोग को, युवराज अवधी कार्टून में आप सबका हार्दिक स्वागत है। अगर आप लोग हमारे चैनल में नए हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए और बगल में लगे बेल आइकन को भी दबा दीजिए। और हमारे चैनल में आपको एंटरटेनमेंट वाला वीडियो देखने को मिलेगा। और हमारे वीडियो को एंड तक देखिएगा और अच्छा लगे तो लाइक भी कीजिएगा। शुक्रिया। अरे माई रे माई रे दादा, का होई गवा ई, का होई गवा रे दादा रे दादा। अरे माई रे माई रे दादा रे दादा, का होई गवा अरे दादा। अरे भैया, उठो रे भैया, का होई? उठ जाओ, अब ना रोवो गाओ, जौन होई गा तौन होई गवा। उठो भैया, उठो दादा। अरे माई, ए माई, काहे हम्मे छोड़ के चली गई माई? ऐसन का हम बिगाड़े रहली माई, ए माई, उठी जाओ। ए ननका बहिनी, हमरे मैया का होई गवा, ननका बहिनी हो, अब का होई, हम्मे सबका के देखी, ननका बहिनी। अरे दगनहा बहिनी, ए बहिनी, अब का होई, हम्मे हमार माई छोड़ी के कहाँ चली गई माई? ना रो जीजी, ना रो। जौन होए के बाटे हो जात है। कोई नहीं रोक पावा है रे दादा। दादी हम्मे छोड़ के चली गई दादी। नैहरवा आवत हन माई, कहती हो बिटिया आई गई दादा। जाओ ले आओ मिठाई विठाई, आपके कही दादा। काहे झूम रोवा हमर। पहले बप्पा धोखा दे दीन, अब तू धोखा दे दियो दादा। ई का करे दादा? तनिको नहीं सोचो हमारे बारे में, हमार बिटिया कैसे रही, हमार बिटिया हमार बिना कैसे रही, हमार माई रे। ई कैसे तू ऐसा ना कनाई कह सकती माई रे। जीजी हो, जौन होई गवा, ऊ होई गवा जीजी। चलो उठो, नहीं तो तबीयत खराब होई जाई। चलो पानी वानी पी लो। हमार माई भूखी प्यासी कहूँ रही है रे दादा, हम कैसे पी ली पनिया? जीजी हो, पनिया तुहू पीबो तो बड़की अम्मो पनिया पाई जइहैं, पी लीहैं। आज बड़ी दुख भरी वीडियो देखे रे दादा, वीडियोवा लाइक कई दिहो, चैनलवा सब्सक्राइब कई दिहो रे दादा। अब इतना हमरे विदा लेके चाहित है।